अरे बनवारी, तुमसे कहेन रहा कि एक्कहो दिन नागा ना करियो, लेकिन बिहाने तू आयु काहे नहीं रहा हमरे खेते मा? मलकिन, उ काव बतिया परा ना, उ काव बतिया परा कि हमरे मेहररुआ के नैहरवा मा 16 अगस्त रहा, ओकरे बाद में हुआँ ढेर सारा लड्डू बटती है। तब जानत है कि लड्डू खातिर हम दलिद्दर मनई, जहाँ पाइत हन हुआँ ढुरुक जाइत हन, तब वह गएन हा ससुरारी लड्डू खाए खातिर। हाँ। मने देखो, हम जितने जल्दी मा सोचेन है कि उतने जल्दी मा हमरे घर के जौन धान के बैठौरी होती है, तौन खतम होइ जाई। हियाँ कर्जा कर्जा गदेरे हैं, ओकरे बाद ना तोहरे पचन सही से कौनो काम ढंग से करते नाहीं हो कि करते हो। हे मलकिन, का बताई, का बताई, कसम भगवान बताइत हन महतारी किरिया। अरे हम यतना मजबूरी मा फंस गएन रहा, हमार जवन छोटकी सरियवा नाहीं रही, तब कहे ला कि जीजा बिहाने, बिहाने जन्माष्टमी है, तब अजुआ देख लियो, बिहानहू देख लियो, तब पर वहीं चला जाए अपने घर का। बहुत मजबूरी मा का किहिस कि हमार जुतवा लइके गई रुकवा दिहिस, त हम बाच गएन यही के लेखा, और हम हुआँ से निकल नाहीं पाएन है। हाँ। ठीक है, ठीक है, ढेर गप्पी सप्पी न लड़ाओ, आ चल के है आपन काम करो। चार पैसा दियत का ही कि जैसे लागत है कि मजूरन का खरीद लियत हिन, ये बड़की धन्ना सेठिन बना है। हाँ, अरे आग लागे ऐसन कमाई पा, हम चलेन अब बिहान से इनके खेते मा हम पेशाब करे नाहीं आइब। हाँ, हमरहू नाम बनवारी है। भैया तोहरे पचन ठेंगा देखाई देबू तो हम कहाँ चल जइबै? आँय, चार पैसा के रोजी किहन है, वही से आपन घर दुआर चलाइत हन, दुई ठो नाती पूता खियइत पखियइत हन, त हम कहाँ से आखिर नाहीं आइब? अकेले हमका पुरवे के रही, पूरी के पूरी देखे के रही। एतना हमार माई बाबा कहिन, भैया ताहत कहिन कि बहिनी अगर तुहें अकेले नाहीं आवे के सपरत है, तब आई है हम तुहरी अनुमैया पठाई देइत हन। लेकिन हम सोचेन कि अगर जे कहूँ हम चली जाबे आपन पेटवा पाले, त हमार लड़िकवे भूखन मरिहैं। यही के लेखा हम नैहर सासुर सबका छोड़ दिहन है। हमार बाबा, हमार भैया गुस्साई गइन है कि बहिनी एतना एतना दिन ले होई जाती है, नैहरे के मुहारा नाहीं कचरती हिन। हाँ। सात नदिया परवा से मोरे भैया अइलै रे ननदी, मोरे भैया अइलै रे ननदी, मोरे भैया अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोरे भैया अइलै रे ननदी, मोरे भैया अइलै रे ननदी, मोरे भैया अइलै रे ननदी। तबउ नाही बाबा विधवा कैलै रे छोटी ननदी, कैलै रे छोटी ननदी। तबउ नाही बाबा विधवा कैलै रे छोटी ननदी, कैलै रे छोटी ननदी। तीसिया के तेलवा करहिया जरी रे ननदी, करहिया जरी रे ननदी, करहिया जरी रे ननदी। तीसिया के तेलवा करहिया जरी रे ननदी, करहिया जरी रे ननदी, करहिया जरी रे ननदी। जरई वैसे जियरा हमार छोटी रे ननदी, हमार छोटी रे ननदी। जरई वैसे जियरा हमार छोटी रे ननदी, हमार छोटी रे ननदी। ई तोहरे दुनहु जने काव नौटंकी लगाए के रखी है? काम करे आयु है खेते मा कि नौटंकी करे आयु है? जाओ हियाँ से, जाओ, जाओ, जाओ। एक पैसा मजूरी के तरमा नाहीं मिली कि एक पैसा मजूरी के तरमा मिल जाए। हे मलकिन, हे मलकिन, ऐसा ना करा, हमरे लड़कन के आहार होए, हमार लड़के यही से अपन जियत खाती हैं, तब ऐसा ना करो कि हमरे मजूरिया पा तू लात मार दियो। दुइये चार पैसा हमरी हथवा मा धइ दियबू, त कम से कम सझवा के तर तरकारी का तो होइ जाई। हाँ, नतिया पुतवा हमार भूखन मरत यहाँ, पतोहिया त घरा छोड़ के पता नहीं कहाँ चली गई है, पता नहीं अपने बहिनी भैया खिया गई है कि नैहर सासू गई है, कुछ तो फोनवे फाने नहीं मिलती है। हम ही दुनहा लड़का तिनहा लड़कन का अपन जियाइत खियाइत हाँ, तब ऐसा ना करी मलकिन, ऐसा ना करी। हम कुछ नहीं डरामा करत तोहरी खेतवा मा, तो अपन चुप्पी मार के, चुप्पी मार के हम जतनी होत है उतनी तोहर घर के खेते का काम कइके निपटारा करित हैं। ए अम्मा, अम्मा हो, हम तोहरे लगे आए न हा। ई बताओ हमका कि तोहार पतोहिया गई कहाँ है? आ? ए दुलहिन, तू के हऊ? हम तुहका त कबो देखबे नहीं किहन है, आय? आ तू हमरी पतोहिया का कैसे जानत हऊ? देखा भाई, हम महाजन केर पतोह होई, महाजन केर पतोह होई। तोहार पतोह बराबर हमरी दुकानी पर जात रही है सामान खरीदे के लेखा। ओकरी बाद मा हमसे उ चोरी चुप्पे मा 5000 रुपया लिहिस है उधारी मा। ओकरी बाद तब से हमरी दुकानी का मुँह नहीं देखिस है कि दुकानी का मुँह चौखटा कौनी लंग भई है, कौनी लंग नहीं भई है। तो तोहार पतोहिया है ही कहाँ? हमका बताओ साफ तो। आय, 5000 रुपया, 5000 रुपया उ भतार काटी केका दिहिस है? घर मा त एक नून तेल हरदी मरचा लइबे नहीं किहिस है, त 5000 रुपया कौने भतारे का दई के आई है? चलित है आज हम उनके हम खबर लइके तब रहब, हाँ, कि आखिर का किहिन है 5000 रुपया। देखा भाई, जवन तोहरे सास पतोह के फैसला होई तवन ठीक होई, लेकिन पहिले हमका बताओ कि तोहार पतोहिया है कहाँ? हाँ। अच्छा, देखो, हम बताइ देइत हन। देखे, मलकिन के समनवा ना कहाए लागियो। सुफे गुफे मा बताइत हन, वही अपने बहिनिया के घर मा गई है, डहरिया मा लुकान है, तो जाइके ओका घसीट लावा, घसीट लावा बच्चा हमरे घर मा। हाँ। अच्छा, तो कर्जहा के कर्जा खाई लेत हिन, ओकरे बाद में जाइके डेहरी कोठिला मा लुकात हिन। चलित है, आज हम उनसे बताइत है कि आज का किहिन है हमरे साथे मा। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। दहिजरू पूत कै बिटिया, ई बताओ हम्मै कि तू 5000 रुपया महाजनवा के पतोहिया से लइके आइयो है, त का किहो है? केकरी मुँह मा खूस दिहो है? आ? का किहो है? वही रे चुनरिया के कारण मैं बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। वही रे चुनरिया के कारण मैं बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। दहिजरू पूत कै बिटिया, गवनई गावत हियो, गवनई गावत हियो, यनकै वनकै उधारी लइके खाइ लेत हियो, ओकरे बाद में घर मा सास डकार नाही लेत हियो। महाजनवा के पतोह वहाँ खेते मा गई है, हमका बेइज्जत किहिस है, काहे दिन तो लइके आई हस 5000 रुपया, हैं? क्या दिन लइके आई हस महाजनवा के पतोहे से? बताओ हमका आज साफ साफ। हे बूढ़ा, तू कैसा से कौने लेखा बात करत हू हमसे? हैं? कौने लेखा हमसे बात करत हू? अभी हमका सुतार रहवा पैड़वा नहीं मालूम है, त हम बताओ आखिर महाजनवा के पतोहे का कैसे जान पाई? हैं? कैसे जान पाइबे कि हम 5000 रुपया लइके आयन है? हमका झूठे फुरमा कह दियो महाजनवा के पतोहे से बदनाम ना करी, नहीं तो ठीक नहीं पारी कि ठीक है पारे। ए, कसम खा अपने भाई बाप के, अपने भाई बाप के कसम खा कि ते महाजनवा के पतोहे से पैसा नाई लइके आया हस, हैं? बता। कसम का खाई हो अम्मा, कसम का खाई? झूठे फुरमा चाहे कसम खाई ली, काहे कि कसम ओका नीके नहीं परत है कि नीके परत है। यही के लेखा उ झूठे फुरमा कसम खाई ली, अपने आँखी से हम दिहन है। हाँ, अपने आँखी से हम दिहन है पैसा उठाए के। ओकरे बाद में हम गवाह भी पायन है, आ गवाह रखेन है। जह दिन हम गवाह साबित कर देबै, वह दिन इनके सारा झूठाई इनके सामने हम उगलवाई देबै। इतना ये जान ली है, नहीं तो कह दियो, कह दियो कि चुप्पी ही मार के हमार पैसा असूल दिए। हाँ, हम आज 4 महीना से इनके पीछे आइत हन, जब से पैसा नाहीं पाइन है, दुनहा तिरहा तियन हमरे मुहारा पर पहुँचत रहिन है। जब से पैसा पाई गइन है, हमरी मुहारा पर सकल नाहीं देखाइन है। त ई कवन उचित के काम होय कि खाई लियो दिया एक टाइम हो त झूठ बोल दियो, हाँ? देखा दुलहिन, झूठे फुरमा हमका बदनाम ना करो। हाँ, जतके कहा वतके हम किरिया गोरा खाई लेबै। हाँ, लेकिन हम कोही के पैसा वैसा उधारी में नाहीं लइके आयन है कि कोही के पैसा उधारी में लइके आए हुए। काहे खातिर आखिर हम झूठे फुरका हम बदनाम करत हूँ तू? हाँ, काहे खातिर बदनाम करत हूँ? हम का जानी महाजन महाजन के हवे के नाहीं हवे, आ जात है हियाँ से कि नाहीं जात है। ठीक है, हम बिहाने तोहरी मुहारा पर लइके आइत हन गवाही, हाँ, कि तू लिहिउ रहा 5000 कि नाहीं लिहिउ रहा, त तोहरे मुँह में हम डंडा ना खोस दिहन, त फिर कहियो का रहा, हाँ, हमहू एक महाजन होई, समझियो? अब त बड़ी मुसीबत परा, इतने अचकाई में हम कहाँ से एकर पैसा दे देबै, हाँ? आ ई ना है कहूँ अपन फौज बलवाए के लइके आवे, तहाँ हमरे इज्जत का भजिया बनाए के। हमका लागत ही है कि अपन थाना पुलिस करवाए के तब्बे आई, मानी नहीं कि मानी जाए। सोचे लागी दुलहिन, का सोचे लागी? तो नाई बूढ़ा, का सोचे लागेन है? अरे हम जब कोही के कब्बो पैसा लइबे नाई किहन है, त हम का जानी कोही के पैसा के बारे में? हाँ, लइके आवे, देखी कवन गवाह लइके आवत हिन, हमहू बतवाई लेबै, बोल लेबै। ठीक है, अबहिंये हम गवाह लइके आइत हन। हाँ, देखो दखिनहा, तोहरे घर मा हर हर महादेव केर, हर हर महादेव केर, और मंदिर बना है, वनही के तू शिवलिंग पर धई के हाथे कसम खाए लियो कि हम 5000 रुपया उधारी मा नाई लायन है, त हम तुमका कुछु नाई कहे जाबै। हाँ। ए बहिनी, वह लइके आई हैं त कैसे कसमवा खाए लिया हैं? वैसे झूठे भर मा भगवानों का नाहीं बदनाम करत ठीक परती है कि ठीक पर जाए। देखा भाई, हमरी समनवा पर कोई मुँह चपचपई बात ना किहियो। हम क्यों दहिजरी पुतौ भतारी काटो के उधारी नाई खायन है, और ना केहू के मुहारा पर हम गयन है। हाँ, आज हमें दसों साल भई गवा आए, लेकिन हम कब्बो नाई सोचन है कि हाँ, हमहू केहू का मुहारा पर चली जाई, समझियो? और झूठे फुना हमका बदनाम ना किहियो, नहीं तो ठीक नाई परी कि ठीक पराई। ए, तो कैसा से बोलत ही हो? गयू रहा झोरवा मा तरकरिया भरियो रहा, ओकरे बाद मा गयू तो कहे लागी कि हमार लड़कवा के, अरे, कैंसर होइगा है, कैंसर होइगा है, इलाज करवावे के है। ओकरे बाद मा तुरंते गई है ई दुलहिन, निकाल के लइके आई है 5000 रुपया, दिहिन है, बल्कि कहबो कि नहीं कि नहीं है, हियाँ अंगूठवा लगवा दिया ठौरवा। तो कहती हो कि नहीं है, अब फुर्सतिया मिलत है, तब आई के हम अंगूठवा लगवा देत है, तब से उनके घरा के मोहरा छोड़ दी है। और कैसा से तू बात करत ही, हैं? कैसा से तू बात के बड़ी बेईमान थी नहीं दादा। ए भोलेनाथ बाबा, तोहरे ही हाथे मा सब कुछ सौंप दियइत हन। आ देखो, लड्डू भर के कथरा धइ दिहन है, यह खावो, ओकरे बाद मा जतना फैसला होत है साफ साफ, यह हमरी पतोहे का बयान देवावो। हाँ, पूरी लड्डू खाए डारेव, आ साफे बयान देवायो, झुठाई फुराई ना बोलवायो कि झुठाई फुराई बोलाई, वही मा हमरा इज्जत चला जाए। देखो भाई, वैसे हमका बदनाम ना करो, कहा त हम गंगा ग्वाला कुल उठाई लाई, किरिया ग्वाला कुल खाई लाई, लेकिन हमें केहू के उधारी नाई लायन है। हमका ना बदनाम करो झूठे फुरमा, तुहार गलतफहमी होइगा होई ना महाजन के पतोहिया, तुहार गलतफहमी होइगा होई, आ हमका ना बदनाम करो झूठे फुरमा। हाँ भौजी, देखो कैसे सरासर ये झूठ बोलत हिन, आ? देखो, मने आपन हम पेट काट के रखेन रहा कि नाई है हम नैहरे का जाबै, त कुछ पैसा वहीं खर्चा करबै। आ इनका हम दइ रिहन है, त ये कैसन झुठाई बोलत हिन? 5000 रुपया से ये राजा नाई होइ जइहैं कि राजा होइ जइहैं, आ ना त हम दरिद्र होइ जाबै, गरीब भिखार होइ जाबै। लेकिन यहाँ वही कि इनके रोटी पनुआ नाही जुरी, अगर जा कहूँ हमार सराप लागी गवा इनके तौ। हाँ। ए बहिनी, का करबू, जब ईमान छुट्टिन हइये ही, ईमान छुट्टिन हइये ही कि 5000 रुपया लिखत ईमान छोड़त ही, त तुही सबरी करो, और का किहा जाई? देखा भाई, तोहरे पचन जबरई हमसे बतुआत हो, जबरई हमका कुल कहत जाते हो, हम तोहरे पचन का कुछ नाई कहन है। हमरे बूढ़ा से पूरी बात पूछ लिया, हम घर मा महकी बहिरे नाही जाई थे निकर के, कि घर मा महकी बहिरे निकर जाई। हाँ, हमार लड़के सियान होइ गया है बियाह करे लायक के, लेकिन हम अभी ले नाही गयन है, तो हमका झूठे फुरमा ना बदनाम कराओ। हाँ, देखत हो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखो, आजकल के जमाने मा ईमान के कोई ठौरिक नाई रखत है कि ईमान का कोई ठौरिक मा रखा है। हाँ, इतना ईमान छुट्टिन मेहरारू यह गाँव इलाका मा बस गई हैं कि अब हम का बताई तुमसे। हम तो मर्दे के चोरी 5000 रुपया इनका दे रिहन हा, आ कैसन सरासर ईमान छोड़ दिहिन 5000 रुपया खातिर। लेकिन नहीं, चलो कौनो बात नहीं है, हम सबर कइ दिहन है, तो इनके बरकत ना होई कि बरकत होइ जाई। बहिनी, का करबू, जब नाई देवे खातिर तैयार होती है, तो तू ही चुप्पी मार ला, का करिया जाई और का? हाँ। हे शिव शंभू, हे भोलेनाथ, तू काहे नाई लड्डुइया खातेव, काहे नाई आपन मुँहा खोलतेव, हैं? काहे नाई बयान देतेव कि झूठ बोलती है कि सही बोलती है? लेकिन हमका लागत है कि उधारी मा लइके आई है, नहीं तो अबहीं ले महाजन के पतोह हमरी मोहारा पर नाई आई रहा उरहना लइके, कि उरहना लइके आई पहुँच जाए। लेकिन बड़ी ईमान छुट्टिन है हमार पतोह, हम तो जाने है ओके। देखा, तू 5000 रुपया खातिर ईमान छोड़ दिही है, लेकिन आज के बाद आइंदा कब्बहु तू हमसे ये 5 पैसा नहीं पावे लायक के रहबू कि 5 पैसा पावे लायक के रहबू। हाँ, इतनी ही खटकिन त हम देखबे नहीं किहन हा ईमान छुट्टिन। हाँ, ईमान छुट्टिन ऐसे रहत ही बहिनी, ईमान छुट्टिन ऐसे रहत ही कि उनके बाती के कौनो इतबार नहीं रहती है कि कौनो इतबार, कौनो भरोसा होए, कब कहाँ गिराए दियत हिन, कौनो पता नहीं रहती है।